निरहू के सार हाँ सूरज ना, एकदम कुकुरी के मुँह ता है। भूत बनत रहे सबके डेरवावे के चक्कर में। इनके निरहू के जौन दुलहिन आय मेहरारू, मैं सोचत यहाँ सबके अपने कब्जे में कर ले, फूफा के कब्जे में ना कर पइहें। फूफा 72 घाटे के पानी पी के हियाँ आके बैठा है। जौन हमार सार सूरजवा है ना, इतना सार चपराहा बा, इतनी सारे ही पूरा गांव परेशान हो गया है जब से वो आया है। ले, ले। देखा यार, ये उठा लाए है, चर्राही आवत यहाँ। सूरजवा के आवे? अब तो अपना चर्राही नौकी यहाँ सार, एक बिछावत हुई, लेटे लेटे सार मूत के उही में भरे बंद करे यहाँ। देखा, हटा लू हमारे आगे से। तो कहाँ गवा सूरजवा सार? तोहार उ जौन भाई है ना, जानती है? हाँ। उ जौन भाई है ना, हाँ। काहे मारत हा? काहे बताई मारत है? हाँ। सारे भूत प्रेत बन के डरवावत है सबका गाँव भरे का। काल तोहरे चक्कर में सारे बाबू हमरे चल बसा होते हैं। उनके सारे हार्ट अटैक हो जाता है। किधर से? लिल्ली घोड़ी से? लिल्ली घोड़ी से होती है। अरे, इतना सारे बढ़िया था, बता देते, मैं दिमाग खराब हो गया था सारे दिन। नहीं तो बोलाई है कि हमारी सारा, सारा, अब इनके बिना ई सियार हो गया बा। या, मिल के खाली बाल्टी रास्ता में। होई गे सगुन बढ़िया। ये जौन निरहुआ के मेहरारू है ना, जौन कुकुर जो है, एकर मन कर मारी ही बाल्टी, बाल्टी पीट पाट के खाई दी। मिली तो बताई। वो हैजा गाड़ी भेज दे दुकानी कोनो सामान लावे बरे, तू इसमें ही हरे खोद माटी दियो ना यार, नहीं पाओ। चिल्लाए जो दे दिया, कभू देख लेना, तुम हैजा गाड़ू पूरे घर में वही जवान लाग गए, तुम फलानी करी। का करे नहीं? अंधा कर दे। का करे आया हो फूफा? ई का हुआ? पगला है, उगला है, यहाँ का फूफा, ई बाल्टी है और का हुआ? अरे, ओका तो हमहू जान दे बाल्टी है, मैं आहा का हो? अब जब देखौबे तो जानब कि ऐसे दूरिया धरे रहबे तबो देख ले। ले देखा। खाली बाल्टी है। ओका तो हमहू जान दे खाली है। तो? तो का? हम जानते हैं तू हियाँ का करे आया है। और निकरिन जाया हियाँ से, हमहू 70 घाटे के पानी पिए ही। ये कहाँ से निकले? अगर हम 72 रहे, 70 ये है, बहुत तेज ये है। काका। हाँ भैया। वो भूत मामा मारेगा, मामा को उठा के मारा खूब भूत। अरे वो भूत तो भैया मारिस एकदम हालत खराब कर दी हमार, हम का बताई, एकदम हम परेशान है। भूत नहीं था, सूरज था, सूरज। मैं उसको मेहरारू लेके गया उधर, उसका बाल निकल गया। अरे भूत था। सूरज था, उसका बाल निकल गया, मैं डर गया, मैं कहा मामा मारा, मामा मारा, मामा खूब मारा उठा उठा के। मामा माला, मामा माला। चलो, आवे, हम तो ओका सारे कहाँ हम बताई था। क्या ससुर कहे, ई साला, ई हमरे जीव का पार। मेहरारू, मेहरारू, अरे सारे अगिया में जर जाबे, चल सारे वो मुंबई। निरहू के मेहरारू है। काका, तुमने बोला मेरी मेहरारू है, मेरी मेहरारू है। दुनिया के बनाई बाबू, बैठा है रात दुआरी। अच्छा बताओ बाबू, का बनाई? ए, का बनउबू? चूतिया बनाए दे। आज अपने बाऊ का इतना प्यार से कहे का बनाई, कहे चूतिया बनाई दे। आज इनका दहिजरक नाती का चूतिया ही बना खमा, आज इनका सबका लीला हो। आवत यहाँ संजना, आवे दे। संजना। अरे की रहवा हियाँ का करता है? तोहरे चक्कर में आई ही न कहीं। निकरिन जाया घरे से पिराहू, नाहीं तोरे देह में जितना कीड़ा परा बा ना, सब हमरे निरहू देख लिए, तोहार बिनिन ली है अइया गाड़ू। ये अब तू नाहीं कान का। का भरे गिरा हो, जल्दी बताओ। तू नाहीं कान का भागत यहाँ तू। इतनी देर से रुका तो वही। इतना नौटंकी कैला, फूफा तोहरे चक्कर में कबो नहीं आई है, जान ले। सब अंडर में है, ये हैजा गाड़ा हमरे अंडर में नहीं है, ये अंडर में आ जाए तो सब खेला हो जाए। नारी शक्ति जिंदाबाद। अरे, अगर देख ले हो तो भाई हमको ए, ए, शायद कौन है? ये मिल के आओ। हाँ? हमें दीदी से मिल के आवता। कैसे तू जानता है? यार, सुबेरवा उबे करे, बरसीन काट के लाए, बोरिया में भर के, अउ का? ये सुधरे ना, ये सुधरे ना। चल, चिरकुटवा तो बताई। भैया। हाँ, नहीं मान। आज फिर पोंगवा घरा में आ रहन है। तोहरे, हाँ, तोहरे बैठे न बैठे कोनो मतलब नहीं ना। जब मन हुआ तब आज घुसुर जात है, तोका पता नहीं चलता। अरे, हम तो देख न पाए, वो का हुकुम आई जो अब पूरी। बाबू। हाँ, दुल्हन। ले संझा वाली चहिया। ठीक ही है ना? अरे बाबू, देखा ऊपर से नीचे तक का सब ठीक है तो वह है। अरे बाबा रे। का अरे बाबू? दुल्हन, कौने जन्म का बदला लेत यहा तू हमसे? का बा भैया? अरे जब जब चाय ले आवत ही हम, आज के बाद भैया हाथ जोड़त ही, आज के बाद तू हमका चाय लिए न ले आयु। बाबू कौनो तो तब जराई दिए थे। बाबू कौनो कसूर कइ दिन का? हे भगवान हो। हाँ। साली ना अपने जाल में, एक्के मुस्की में सब फेल हो गया। का ढेर नौटंकी करी, चली हमहू जलत तब तब हाथ सेक ली, गरमाई जाबे। नला चला हुआ ना, ये पनिया अपने आप कैसे नहीं करता है? तू यार दिमाग ही खराब कर रखा है। ओका के कहिस हमरे घरे आवे के, पहले बतावा। अरे तो यार, तोरे घरे नाहीं, पहले बतावा। नहीं, हमरे घरे जी आवा करा। तू संझा सबेर, ओका बता दे, हमरे घरे बिल्कुल तू न दिखाई देबा, तू नहीं। ओका कतो मुँह तू छिटो न देख पारे, यही बता देते, एक ना जीव आती करे, गाँव कोनो और घर नहीं का यार। अरे यार, तोहरे प्रेम व्यवहार और मित्रता से चल आई तो कौन हम गलती करी थे यार? हाँ, बहुत बड़ी गलती करे थे तू, हमरे मित्रता के लायक नहीं है। ऐसा का बात हुई है यार? तू दिखाई जिन पड़े बस। अच्छा, तोहरे घर में सब ठीक चलता, हमका बतावत है तू? हाँ, चला तो घरे में मेरे। जौन फुफ्फा है। हाँ, का कहता है फुफ्फा? सब तो है चोर, सबसे बड़ा चोर तोहरे घरे में है, और तू हमका कहत है? के चोर है बे? फुफ्फा। सब गुरु कोल्हू नहीं है, जान भाई नहीं। तोहरे पूरे घर का अपने अंगुरी नचावत है। जान भाई नहीं। ए, ए, पोंगा भैया, ए, ए, तई रुका भैया, रुका। ए, ए, पोंगा भैया, ए, ए, रुका, रुका, रुका। कैसे यार, हमरे फुफ्फा जो ना गड़बड़ है। तो तोहरे मेहरारू खूब मुजरा करावत हैं। जान भाई नहीं। हाँ? ये का कहे थे, का कहे? का है? तो कहत है, वो फुफ्फा जौन है, पूरे घर भर के नचावत है, मेहरारू का अंगुरी पे नचावत है। ए, ए, भैया, ए, चल हमरे घरे तो, चल, ए, चल, चल, चल। ए, हाँ, तू हमका बहुत गलत समझा था। आ जान ले फुफ्फा, जौने दिन तू हमका गलत समझा, तहार मोछ उचार के तोहरे चोंच में भर दिए। हाँ, बात है संजना। ना, यही सब लेकर रहबे। का घरे? घर में का होता है, कुछ तोका पता नहीं आज रहता। काट डाऊ, एक एक जने का काट डाला। काट डाला। पगला है, का काट दोगे, मार दोगे? जौन घर में होता है, और का? का होता है घर में? चला दिखाई तू। कटंची, कटंची। चला। चल, तही रे, तही रे, रावत है। अरे, का बताई तोहका दुलहिन। दुलहिन के जिन बतावा, हमका बतावा भैया, हमका। अरे भाई, अरे भाई, ऐसी कोनो बात नहीं। आप गलत जिन सोचा जो। चली गई आवाज, हो गया। अरे नहीं भैया, गलत जिन सोचा, ऐसा गलत उलत हम तो कुछ नहीं बाटे। ये सोच सोच फर्क होत है, जानता? हाँ, हाँ, हम देखत है कई फीट फांकत है, कई मीटर से कहा है। अरे भैया, का बताई, कुछ गलत नहीं भैया है। तो का? सोच के फर्क अब बताए दे भैया। क्या मैं? नहीं, बस, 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 बस। बस, बस, पाई गया है, पाई गया है, करे रे। अब बहुत को फर्क पता लाग। अबे तब बताई सोच रही, अब पियड़ का दिन में। अरे, सारे जगह मारन। निकल साले, भाग यहाँ से, भाग, भाग यहाँ से। अरे कहाँ एक से एक सारे रिश्तेदार हमका मिल जात ही। मार मार देहेन आज। इस तरह का मार नहीं खाए रे भाई। कहाँ, कहाँ बताऊँ डॉक्टर? अरे राम हो। डॉक्टर का बताओ हम। हे फूफा, फूफा हो, लावा लगाए दी तोहरे। फिर आए के कुकुर, भाग यहाँ से, भाग जा बे, इतना मार खाए रे, कमा तो का का। अरे फूफा, तू बचावे चक्कर में पिठिया सब हमहू चार पाँच घसक पाए गे फूफा। कहाँ ला हाँ, केका यार बचावत यह? केका यार? केका यार? केका तो? अरे। और फूफा तोका तो कुल्हरी से कटवाए। अरे भाई। और मौसिया का तो आवेदन आई दे बरस गई है। भले मारा सारे, लेकिन छोड़ब ना, ना छोड़ब।